चिन्हत ना या, तोहार बाप ही। चल, हाँ? चल। बाबू, तू का करे चला आया? हम तो दवाई लेके पियत रहे डॉक्टर। ई सरऊ दवाई है? हमका डॉक्टर बाबू थोड़े सिरप दे रहे ना, वो पियत रहे। चला, चला तू, चला। कहाँ गई सरवा चोरवा, नाय दिखात बा। हौदी पानी करे के बा, कब से हेरत है, नाय दिखात बा। घसटुआ, ए घसटुआ। ओ बाबू। केस रे, बहुत ओढ़ ओढ़ कुलरा है। अरे बाबू, बहुत तबीयत खराब बा। का भा? अरे बाबू, एकदम जुकाम। जल्दी देख चाप दे। अरे ससुर, तोहका त ना। का दे बाबू? का है? अरे ठंडिया हमरे गाड़िया बढ़ गई बा। तो ससुर ठंडिया हले ना। ससुर तोहार सहुरवा वैसे बा। हौ करे, हौदी पानी करे के रहा। अरे बाबू, हमार जान परत दिए ना बच्ची। ससुर आज 2 महीने हो गया नहवाए, आज त्योहार राम के ससुर नहवाए दे, ससुर आज नहाए लेन तेन करे ससुर ठंडी है गाड़ी में। एक काम कर, हले, 100 रुपये दे, दवाई ले ले। अरे बाबू, लागत अब ना बचाबो। अरे, अरे। बैगन। अरे, दे तई पैसा ने दवाई ले ले। अरे भाई। हले, दवाई ले ले। ए बाबू, बाबू। का है? कौनी ओर बाटे? अरे भाई, वाह। ए बाबू, का बाटे? 100 रुपये ले जे, दवाई ले ले। ए बाबू, 100 रुपये में कौन दवाई मिले? अच्छा, आने 200 ले ले, बस। अब जे हले। अब जीव न बचे बाबू। अरे ससुर, ऐसे करता माल में भर्ती करे के पड़े दो चार छह दिन। हमें लागत हमें भर्ती होए के पड़े बाबू। भर्ती होए के पड़े ससुर। ठंडी एन करे बताओ धइले बा। हले 200 ले दवाई ले जाने। ए बाबू, 200 रुपये में कौन दवाई मिले? ले अच्छा। हने 500 जाने। हाँ बाबू। और एक काम कर, चल तोका लिया चली, ना ते जाए न पाइबे। अरे नाही बाबू, हम धीरे धीरे अकेले चला जाबा। ससुर रे, उठे न पावत है, कैसे चला जाबा? नाही बाबू। चला जाबे? हे बाबू हो। हाँ? कहा थे, हौदी ये पनिया गोरुवन कह दिया। अच्छा ठीक, कैसे हम कह दे जाने? अरे जब रहे बाबू, हमें नहवावा जी। ए ससुर, 2 महीने एकरा नहाए तो हैं। आज नहवाए देते हो हर एक दिन ते ससुर इन करे। एक काम कर जाने, हम जात है ते चला जाए दवाई के। जाए हो आई हो, जाए पेशेंट देखे आई जल्दी से, ना तब देर हो जाए। ए, डॉक्टर साहब। का हो? कहत रहे ना कि अगर हमरे बाबू आवे आपके डॉक्टरिये पे, तो कह दिहे दवाई दिहे, ओका आराम होई का घरे। अब दवाई कहाँ लिखे? बैगन। डॉक्टर साहब, हमारी ओर से झूठ बोल दी, हाथ जोड़ो। राजू झूठ बात के भर बोल लिखे। तो चला ठीक, तब जा। हाँ डॉक्टर साहब, देखा है। ठीक है। घसेटुआ, ए घसेटुआ, अबे यहाँ, यहाँ क्या है? कहो, कौनी जून की जब दवाई आना, अबे ससुर दवाई लेके आए ना। एक काम करी, जाए बरसिंग काट ले। दवाई दर्पण ले लिहे बाटी, और चली पहले बैठ के दवाई पी ली, और बढ़िया से हमें आराम हो जाए, तब चली घरे। चली, यहीं एकांत बाटे, यहीं बैठ के आपन सिरप पहले पी ले। ओकरे बाद तब चली, जना एक जने से माँगे त एक गिलासा दे दो भैया, गिलासा नाहीं दिहे त नेप्पुल दे दिहे। बैगन। अबे पहिले एक पैक मारी, ओकरे बाद रच के बढ़िया से आराम होइ जाए। जल्दी जल्दी पी ली, लेट हो तो। अब तक आए ना, एक काम करी, देखी फोनवा लगाई ओकरे लगत, देखी आराम बा कि नाहीं। हाँ बाबू। का भरे, आराम आराम भा कि नाहीं? ना बा होत आई। नाही बाबू, आरामवा बा, डॉक्टर साहब बोतल लगाए दिहे हैं, उहे बोतलवा चढ़त बाटे, अबे आधा चढ़ के बाटे, आधा बाकी बाटे। अच्छा, बोतलवा चढ़ जाए त आराम होत, हमरे लगे फोन केहे। हाँ बाबू, ठीक बा, ठीक बा। आराम होत बाबू। अब जैसा अंदरवा दवाई के जात ना, ओसा ठंडिये गाड़िये का निकरी जात बा। हाँ, हम फोन करब। का चबात है रे? अच्छा सुन, एक आध बोतल और चढ़वाई ले अगर ना आराम होए। हाँ बाबू, अरे बाबू, दुइ ठे डॉक्टर साहब दिहे बाटेन। हाँ बाबू, रखा। बैगन। चली हो, बरसिंग काट ले। ये बाबू के चूतिया बनाए ले, आराम से पहले पी ले। अब बाबू के बताए दिहे बाटी कि बोतल लगाब हमरे। एक खत्म कर दे सारे, खत्म है। सरवा हमार बरसिंगे मार काटे के मन करता है। हमार जीव बहुत डेरात बा। ओकरे आराम में आए गया, मैं क्या कहता है, काम करी, फोनवो लगाई क्या? हेलो। हाँ बाबू। आराम बा कि नाहीं? असल बात बाबू ना, जैसा दवाइये भिनत बाटे, ओसा आरामवा होत बाटे। हाँ, ठीक रखा, आवत बाटे हम ना। एक काम करी, हमार जीव घबरात लागत, आराम ना ओकरे, अब हम चलत हई डॉक्टर के। अन्ना से बबुओ फोन करे रात ने, इना एक बढ़िया दवाई पिए दे, पिए दे। देख जो के बात है ना, इना जानता नहीं दवाई आराम है, आराम से पी जाता है। अरे डॉक्टर साहब, रुका, रुका। का बा हो? का हमरे बेटऊ का आराम बा? के तोहार बेटऊ के? अरे राजू, तोहरे खेत गा रहा दवाई आना है। असल बात ऐसन बा दादा, हम आवत है पेशेंट देख के, और लेकिन तोहार बेटऊ मिले रहा हमें डॉक्टरिये पे, कहा कि डॉक्टर साहब हाथ जोड़त है कि हमरे अगर बाऊ पूछे उछे या आवे डॉक्टरिये पे, कह दिया कि दवाई वाई लेके गए। तो दवाई दे रहा? दवाई वाई ना दे। का ससुर के? चला साहब, डॉक्टर साहब, चला, समझ गए। डॉक्टरी पे आए हो, ये मनाई। बस, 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 चला, यहाँ पर समझ गए, हम समझ गए इनका ससुर के। एक काम करे, फटाफट पी ले, नहीं जरूरत ज्यादा हो जात, एक काम करे, इतना सारे जेबन धइ ले, और एक सारे डाल दे, अब नहीं, अभी नहीं, अभी नहीं। नहीं, अभी नहीं, अभी नहीं। करे तो का ससुर? करे? गवल है रे, गवल है, हमका मारे के हिम्मत इतना कैले रे। तो का ससुर, हाँ? 2 महीने बाद नहवाए दे त का, जवन नखरा बने है, कुछ पूछा जिन। अब करे, 500 रुपये लेके आए सर, वो पैक पैक चढ़ावता है। गवल है तो हमका जवन हाथ लगा दे। हाँ? चला ससुर घरे तुम्हें बताए, चला। अरे? जा, चलब हम अपने। ससुर, चिन्हत ना या, तोहार बाप ही। चल, हाँ? चल। बाबू, देख तो का करे चला आया, हम तो दवाई लेके पियत रहे डॉक्टर। ई सरऊ दवाई है? हमका डॉक्टर बाबू थोड़े सिरप दे रहे ना, वो पियत रहे। चला तू, चला ससुर, सिरप पियत है।